ना, हमका कुल हिस्सा दे दे, हमार बियाह। ई सहुरे कहत रहत कि हमरे बहनी के बियाह कराए दे। हम तो इनके साथे ना होए देब कोनो कीमत में। दूसरे दिन झगड़ा करे रही, बहन बहन के रिश्तो खतम होइ जाए। वाह, वाह। कराए दे भैया, एक टाइम रहब, अलगौजी ना करो। फालतू दिमाग ना खराब करा, समझा कि ना भाई? ना बतवाओ करो, कराए दे बियाह। अरे भगवान हो। कैसे हो टकलू भाई? भाई, यहाँ के बहुत सोच में बैठा है राजू। यार भाई, जब मूड अपसेट रहा, टकलू ना कहो करा। अरे यार, उसने टंकिया पे उदास होके एकदम बैठा है यार। वो तो हम धान देखे यार, कहे चली हाथ गोड़ धो ली, टंकिया पे देखे तो बैठा रहे। का बा, कोनो दिक्कत है का यार? हम देख, मुंह लटका लटका लागत है। दिक्कत है तो बा हमरे जिंदगी में, का सही बा? का भा हो, बतावा। अब यार, इतना दिन में एक लड़की पटाए लीन कौनो तरह। हाँ। हाँ, ओकरे बाद फोन में बतलात रहे बरोबर। अरे, तब तो बड़ी मजा आवत रही होई। हाँ, एक दिन कहिस आवा बाजार में मिली, वो कहिस हम चाट ओट खाब, गोलगप्पा वोलगप्पा। हाँ। हमहू भाई पैसा रखे रहे 200-300, और खुशी में गए, खवाए वाए, बढ़िया खाए वाए हमहू, तो हमरे डढ़िया में लाग गरान तनी चाट। हाँ। अनौछुआ ऐसे खोल लीन, हाँ। ऐसे मुंह पोंछे, तो चौंकिस ऐसे। हाँ। बमक के बवाल मचा दिस वही बाजार में। के था बिना हो? कहिस तो है, मुड़वा के बरवा झर गया है, तू इतना, हम तोसे प्यार और न करब, छोड़ दिस वही दिन से। ओ, एके मतलब सारा कसूर ये टकली के बा। हाँ यार, अब वो देखे रहे हम फेटा में सब आने रहत रहे। अरे यार, का बताई यार, नंबर हमका दे दे यार। अरे बहुत झगड़ा होई कि भाई, तो जाना बाजार में हम कुछ बोले ना, नहीं तो उनका मरबो करी। अरे तू बाजार वाले तोहका कचरी डउतेन, जैसे जौन आटा, सरी, आलू। और जानता भाई, अगर हमरे यहाँ पैसा कौड़ी देते ना, मोबाइल के रिचार्जो खत्म होए वाला है, वो सोच में जब कहाँ से रिचार्ज कराऊँ, पैसा कहाँ से आए? बतिया सही कहता यार, तोरे भैकरा भैकरा के बनाए बाटे। कैसे? अरे बहुत रद्दी है, मतलब बहुत बेकार। कैसे रद्दी है? अब यार तोहका का बताई, यह बता दे भाई, भाई भाई में दरार आ गया यार, अच्छा ना लागे। हमरे वजह से दुइ भाई अलग। अरे यार, हमरे भैकरा कमात हैं ना अच्छा खासा, तो बताओ ता, का रद्दी है? बस, बस, यही कमाइए के बात ही नहीं है। अब जानत ना होगा, जो ना प्रतापगढ़ में दुइ तल्ला के मकान लिखाए हैं, बेला माई क लगी। कब हो? हमका ना पता यार। अरे यार, एक हफ्ता हो गया लिखाए यार। हाँ, बताओ ना, अबे बताओ हमसे। उहे यार, हम सोची इतनी रुपया कहाँ से आए, और 2-3 महीने बाद जौन आटे चिलविले के लगे एक प्लाट बिचात रहन, ओका लिखाएन। अरे यार, इसका मतलब सारा पैसा वहीं जाता है, साइड करे जाता है। हाँ यार, साइड करे ना जाता हूँ, यहाँ पे बनावत जाता हूँ। और तू दिन भर हियाँ घूमा, हुआँ घूमा। तब भाई हमरे समझ में आ, गड़िया लेन देखा, चार चक्कू अपने नाम लेन, हमरे नाम वो ना लेन। हाँ, सही कहा था, तोहरे नाम का लेंगे, जानता अलगाए के हइये है, हमारे दू जने के जमे हइये ना, एक ताई सब आपस साइड करे जाता और बीच में लटकबे तू कटहरे। एके मतलब हम अब सुधर जाई बा, खेती बाड़ी पूरा हमरे जिम्मेदार रहत। हाँ, ओए बढ़िया पे कमाता, नौकरी करता, चार चक्का से आवत हाँ जाता, और तू टूटहा चप्पल पहिने पैदल आवत आ जात हा कि तो उहे गोबर ढोवत हा, खेत में खाद छीटत हा, और का। भाई, कह दे, भले बताए जा, चिलबिलम बा, और ओकरे बाद बेला हुआ, बेलम बा ना? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, अब वहीं जाके हम बंटवारा कराओ। अबे एक में यहाँ पे हम आधा का हिस्सा लेब कुल। अरे यार, अब लड़बे, ये अच्छा ना लागत दोनों जने के यार। नहीं भाई, अब मान ला बाद में अलग होइ गए, तो अलग भाई बात देइहैं ना। ऐसे बढ़िया हम पहलवे ना हिस्सा ले लिया था। नहीं, नहीं, बिल्कुल हिस्सा ले जरूरी है। जा तू हिस्सा ले, जानता है? हम जात है तुरंत अब आई। कह देब कहो चोरी चोरी सभी काम करता है। हाँ यार, हम सोचे तोहका पता हो तोरे घरे के बात है यार, पर तोसी छुपाए गलती के। अब सोचा तोहका आपे भाई मानते होतेन, तो छुपौतेन, ना छुपौतेन ना। अरे यार, एक जी के अपने नाम लेतेन, एक जी के हमरे नाम चलतेन, खरीदवौतेन। हाँ भाई, जा देखा दोनों जने भाई भाई के बात आटे, समझ ले यार, हम तो ये काम लड़ाई झगड़ा ना करे। हमका लागत बा, ये सोचे हैं कि खेतिन करें, एक दिन हमार बियाहो ना करा। हाँ, जानता हम बियाह करा देबे मेहरारू, वो तो कमात धमावत है, तोहारो मेहरारू बहरे भेज दे कमा धमाए तब। चलते भाई, अगर मिले तुरंत है भाई। हाँ, मिल लिया, मिल लिया। ए भाई, रुका, रुका। आज एका हम लग गया, आज तू न लग गया बे। वो काहे का हो? एक दिन तू चलाए, एक दिन हम चलाओ। कैसी बात करता है, तोका पता है? हाँ, पता है, अपने भाई से बतलाते हैं और कैसे बतलाते हैं? हाँ, तो भाई से बतलाता है, कैसे एक दिन तू चलउबे, एक दिन हम चलउबे? तो एक्के में ही अबे मान ला। हाँ। तो जान ला, दुनो जने बना, एक दिन हम भाड़ा मारब, एक दिन तू मारा। कैसे दुनो जने एक भए? गाड़ी हमरे नाम है, कैसे दुनो जने एक भए यार? गाड़ी तोहरे नाम है तो खरीदे त एक्के में बाटे, अबे आधा हिस्सा देबे हमका हम। हाँ, तो हम अपना कमाए खरीदे, समझे कि नाहीं? तो खेतिये में के करत रहना है कि हम तो करते हैं, पूरा खेतिये घर ही संभारे रहे। का संभारे रहे तू? तू तो बाबू रहन, समझे कि नाहीं? खुरपी से निरावत गोड़त रहन, तू तो घूमत रहे लिल्हाड़ है। और उनके बाद के संभारिस? हम संभारे, तू नाहीं संभारे यार, समझा कि नाहीं? पैसवा हम देत रहे, तो खेतिये में लगावत रहे, वैसे नाहीं लगावत रहे। मेहनत के हम करत रहे पूरी, शरीर ना हमार बेकार भया है। हम मेहनतिया करत रहा तो खाया नाहीं, हैं? खाया नाहीं? तू तो खात रहा का, तू उपवास करत रहा का? हाँ, तो हम खात रहे, तू आपे कमाए गाड़ी घोड़ा बनवा तो लइ जा। हम जानित नाहीं, हमका आधा हिस्सा हर चीज में चाहिए। कवन हर चीज में? जैसे तू बेल्हा में आई प्रतापगढ़ में, हाँ। दुई तल्लवा घर जौन खरीदे हा, हमका बताया एक्को दाएं? और जौन चिलबिला में जान तो खरीदे बाटे फ्लैटवा। अच्छा। सब अपने नाम खरीदे हा चोरी से, हमका सोने पता न लागे, जानत रहा ना। तोहका केउ लागत है भर देस? हमका कुल हिस्सा चाहिए, अब एक में हा बस। तोहका कतौ न देब, जौन करे को कैला। हम प्रधान के लिए आया हूँ। प्रधान के नाहीं चाहिए, कल ही आया बा, समझे कि नाहीं? देब तो कहाँ देब? यही घरे में देब आधा बस, और कतौ न देब। आइ गया ना, आइ गया, दिखाई दे आपन रंग ना। कवन रंग? और का? फालतू बोला ना, और यहाँ ना बांटा अकेले। लिया आओ गाँव चार ठी आदमी, उनके सामने बटे। हम जानत रहे आपन रंग दिखाई दे, कुल खरीद खरीद बनवत जाता, हम ये खेती में मरी। हम कहा दे भैया, तनिक जा चला जा बाजार, ला दे पनीर, आज पनीर चावल बनाऊ। कुछ न करब काम, जब तक बंटवारा न हो जाए घरे के। और तू कैसन बोलत बाटे? अब उन्हें एक काम बताओ अपने आदमी, ठीक है ना, हमका जिन बताओ। तू कैसन? क्या बाटन भैया, समझा दे तू ही इनका जानता है। का बाबा, का नहीं यार, ई हड़कंपो मचाया है। हड़कंपो काहे ना मचाई? अबे प्रतापगढ़ में दुई मंजिला प्लाट ले ले हैं, बेला में प्लाट ले ले हैं, घर। अरे यार भैया, ये सब कुछ नहीं ले हैं यार, के तोका बताइस? हम कुछ नहीं है, हमका कुल हिस्सा चाहिए बस। अरे यार भैया, तू गाँव वाले सुना, गाँव वाले पिचाली यहाँ। ए भैया, हाँ। एक काम करा तू यार, ये हमार बंटवा दा घर भाई, आधा ले ले, आप ले जा, जौन करे खोए करे। अरे यार, घर बंटवा के चक्कर में जिन रहा समझा, और फिर तोरे बियाह के बात करता है भाई, अलगा आई जाओ, बियाह ना करबे, मतलब कि ना करिए, आप अकेले करबे और कमातो नहीं यार। ओइसे तो ना करता बियाहवा, ना अभी तक कई गए होते हैं। सब बनवता आपन, जितना पैसा कमाता सब अपन साइड आए जाता चोरी से। तोहरे बिना लड़की देखे रहे ने, समझे, बियाह के बात होत रही से। अब तो देखाइन वाला रहेन का बात ही, लेकिन अब तू ये करता है भाई, करा। अरे अब ना होए यार बियाह सियाह, आप करें चाहे जिन करें, समझा? इस तरह इनका भरवनिया मिल जाइए ना, तो एक दिन बिला जाइए खुद है। ना, हमका कुल हिस्सा दे दे, हमारा बियाह। ई सौरे कहत रहत कि अब हमरे बहनी के बियाह कराए दा। हम तो इनके साथे ना होए देब कोनो कीमत में। एक दूसरे दिन झगड़ा करे, बहन बहन के रिश्तो खत्म हो जाए। तो है करा। फालतू दिमाग ना खराब करा, समझा कि ना भाई? अरे यार भैया, ना बंटवारा करो, करा दे बियाह। अरे नहीं यार, हम बियाह हुआ अपने सड़वारी तो है ना कराऊ, समझा कि ना? करा दे भैया यार, अब गलती ना होए, कान पकड़ते हैं। तुम्हारे तू आपे आधा हिस्सा ले ले भाई, हमका दोषी ना मतलब बा कौनो। हिस्सा ना दे, हमका कुछ नहीं चाहिए, सब हिस्सा तुम्हें ले रहा, लेकिन हमारा बियाह करा दे अपने साथ। कुछ ना होए। भौजी, भौजी मना ली तो करा, करा। हाँ, मैं नहीं जानी था, आप जहाँ जैसे करा तो करा। अब कहीं मान गया था। भौजी, भैया के मनावे ला कहता करा दे बियाह, अलगा, अलगा अपना जौन का सब काम कर। नाहीं रहा जा, हमका भरोसा ना बा तोर ऊपर। कल के ऊ ला ले अपन बहन को जिंदगी चली बर्बाद करी, हम ना बियाह हुआ ना करवाउता है। समझाए पर सही टाइम पे समझता है ये नहीं। लेकिन यार पूरा गाँव में साथ में हो भाई है ना, बच्चे जान भाई लिखवा यहाँ पे। अरे यार, हम कहते, तोहरे घर के बात ये पूरे गाँव काहे मानता है तू? अरे यार भैया यार, हमरा बारे में कुछ ध्यान देंगे। अब एक ना पहले बता रहे कि बियाह करो, तुम जानते बियाह ना करो। अब यार जैसे मतलब कि जेकर बियाह करे का उसे बताओ जरूरी है, पहले लड़की उड़की देख ले अच्छी रहे तबे तो का बताइए। चला भैया कम से कम खोल दे। का भाई? अरे हमारा आप यार। चला ठीक है। हाँ ना, भौजी हो जाए, बंटवारा हो जाए तो भाई। ठीक है, समझ के रहा कर, समझे? भौजी, मान जा। चला ठीक बा, मान जा, मगर ज्यादा हमसे तीन पाँच ना करा। मनाऊ बगैर मान जाइए, ठीक बा, होए बिया ना इतना होई हो तू जाए। मान जा, भैया का मना। हाँ, तो ऐसे दोबारा गलती ना करया। ठीक है, लाओ पैसे देते जाओ, वैसे पनीर लेता हूँ। जाते हैं, अंदर से लेके आई था। ठीक है, तब तक हम भैया के लगे हैं यहाँ। अरे यार भैया मान जा, भौजी मान गई। हम कह रहे दिमाग हमार न खराब करो, बता रहे भाई करा। अब तो आधा हिस्सा लेके आधा हिस्सा ले, हमसे ज्यादा पर विचार ना है। हिस्सा उस्सा अब कुछ नहीं चाहिए, हम कबो ना अलगाब, जिंदगी में ना अलगाब, चाहे जौन करब्या, हर काम करब, खेती बाड़ी घरे के। अच्छा ही बताओ। हाँ। के तोहका ज्ञान देहे रहन, ओका बुलावत बताई चुप्पे से। बुला ली। उनका बता दी बंटवारा करावे भी ना है, आ जी। चाहे जैसे बुलाओ, बुलाओ बस। हेलो, हाँ चुन्नर भाई, अरे यार चला उते भैया, उनके कहती दो तीन जने यहाँ बंटवारा करा, हमरे कहती क्यों ना, ना अकेले पड़ता है, रावत तनिक समझ लेबे, कोनो सामान कम ज्यादा ना हो जाए, जल्दी आवा, हाँ तुरंत। हाँ ठीक है, आवा, आवा घर आई। चला हो। कहाँ? अरे यार, बंटवारा करावे और कहाँ? ये बताओ, कई जगह हम प्लाटवा ले हैं? अरे यार, दो तीन जगह ले है, गाँव में कुल हवा उड़ी, उहे मऊ जानत रहे। हवा उड़ी, तू हमारे भाई घर पे, हैं? गौना वाले का था, कतौ ना ले हैं। चले, चल अब ना। पहले हमार बतिया सुनबे। हमार भाई बहन झगड़ा लगू बे, तू है? अपना मुँह लटका के बैठा रहे ना, अपनो काव काव कहन, एका ना सुनबे। का कहन? नहीं कहन त भैया, अरे हमका खर्चा बर्चा ना देते और कुछ कपड़ा लत्ता खरीदबे ना करते, मोबाइल में रिचार्ज खत्म होए वाला बा, करौबे ना करते। स्टार्टिंग में तुहिन तू करे है, स्टार्टिंग में तुहिन शुरू किया है ना। तू का करे गया इनके लगे यार? हम ना करे, हम बैठा रहे टंकी पे। का करे फिर हमरे टंकी पे बैठे रहे, हम तो हाथ गोड़ धोवे गए रहे। इनके हाथ तोड़ा और निकल ले। आज के बाद हमरे दो जने के बीच में झगड़ा लगवाया ना, हमसे बुरा केहू होए ना, का जान ले। अरे मारा, और